ए भैया, टेपवा लिया, खड़ा ना रहो, का नापो यार। कहाँ से धरा जाए? अरे तो रखो, हम बताइत बाटे ना, आर पार लेके जाओ, सीधा लेके जाओ उधर। और जाओ, और। बताओ। 1.5 मीटर ऐसी होई गवा। हाँ, वही रखो तो बाबूलाल, यहीं रखो। बस, बस। बीचों बीच ही हुए, ठीक है, सेंटर। हाँ। अब एकरे वहार ही, एकरे वहार खंती लगाई दियो खेते में यहाँ, ठीक? अच्छा। और ये खंती यहाँ लगाई दियो, फटाफट। पहले कौने लंग से चालू कीन जाए? पहले यहाँ से चालू करो। लगाओ बाबूलाल, लगाओ, निशान लगाओ। निशान लगाओ। थोड़ा उठाओ तो भाई। बस, बस, होई गवा। अब लाओ मीटरवा नाप लीन जाए अपन गड्ढा वाला। लगाओ, गड्ढा वाला मीटर लगाओ। और जाए दे। या लंग, या लंग आओ। 4 मीटर रखो, 2-2 मीटर कइ लीन जाए। हाँ, तो और या लंग आओ, या लंग आओ। चलो यहाँ से। दुई कहाँ आवत है? या ऐसे या लंग खोदो। या लंग खोदित। लाओ, लगा भैया, फटाफट लगाओ। हटो पीछे लो साहब। ए, आराम से हो, देखो केहू लागे ना। ए, हे, रुको, ई का होता? छगड़ी बकरी मर गई का? अरे, तू बगल वो काम करे दो यार। कैसन काम हो? खंती खोदाई थे भाई। ए, रुको, हे, रुको। सुनान ना है? का हो? ई का हुअत है? क्यों मर वर गया यहीं धर पे रोडो बगल में? नाही बाबू, सेंटर पाटे क है हो। सेंटर हमरे खेतवा में पटी का? नाही, तोरे खेतवा में नाही पटे, तोरे खेतवा में खंती लागी, ठीक है? ई का है भैया, रोडवा पे हिन वैसी जावा, वैसी मटिया निकाल के पाट दियो। अरे तो भैया, दोनों तरफ ये समय मटिया लिए बाटे ना। तोहरन के दिमाग खराब है यार, वहाँ 10 टाली ऐसी हमार गन्ना खड़ा है, देखान ना है तोहरे, ई कैसी से आई गई? अरे तो चुनाव आवे वाला है, तुम काम ना करो यार। तो यार चुनाव वाला है तो उख मत पलबो। लगाओ तो यार। तो खोदो यार, बकवासबाजी कर। नहीं सुनात है बाजी कहा। भैया देखो, हमसे बदतमीजी ना क्यों ना, फरहर मार देबे, तू इनसे मिलो। समझाए लो ना, काम करे दो हमारा। काहे को हमसे कहो ना। तो तू ही कहते कहते रोक दे, रुक जाओ, रुक जाओ। हाँ, तू का कहो तो बताओ तो। हम कही थे, हाँ। अगर तुहें चौखुटवे पाटे क है, वह वैसी माटी निकाल लो, पाट दियो। ऐसी ना पटी, ऐसी गन्ना। तो यार, एक लंग से कहाँ माटी लेबे, ओहो लंगे लेबे, ओहो लंगे लेबे ना। यार, यहाँ गड्ढा कइ देबो, कैसे ट्रैक्टरवा चढ़ी, बताओ हम। तो हम का जाने कैसे काहे चढ़ी, जब काम मतलब मिला है तो करबे करब। मतलब तू खाली उख मत पालो, गड्ढा खोद दियो, चढ़े चाहे मिटे, हमसे तुमसे ना मतलब है। अरे, हाँ। सुनो, हमार दिमाग सुनो भैया, काहे परेशान हो? जैसे खंती लाग जाए दियो, हाँ। ओकरे बाद में ट्रैक्टर से का माटी खिंचा के का बराबर कराए दियो, अपन ट्रैक्टर निकाल ले जाओ। अच्छा, एक दाईं तोहरे खोदो, फिर हम एक दाईं ट्रैक्टर लगाए पाटी है। देखो, सरकारी काम में टांग ना अड़ाओ भैया, नहीं तो चला जाबो जेल तू। जाओ, जेका जौन करे क होए, जौन कराए लो, ठीक है, जाओ बलाए लो, जेका बलाए क होए। हम ई नाय खोदे देब चकरोटवा। अगर तुहें ज्यादा जरूर है, बलाए लो प्रधान का, ट्रैक्टर से हाँ। माटी भरा के टाली ला गिरवा लो, एका गड्ढा नाय खोदे के यहाँ। का भैया, यार, कहो, हमरे करी कमाओ, कहो जाए यार। रुको यार, हम प्रधान का बुलाए। रुको, प्रधान का अरे, बुलाए। तोहरे कहे जावे यार। चिल्लात हो। खराब है, हम तो कही छगड़ी बकरी मर गई, गड्ढा खोदे हैं। अरे प्रधान भैया, मुदिरवा खोदही ना देत यार, खंतिये झगड़ा करे है। ठीक, ठीक। जल्दी चलाओ। आवत है भैया। आवत है, यहाँ बिना पूछे जाते। अरे, एक दाईं बलावे तो चाहिए हमें। अरे यार, तो हमें का पता रहा कि तू आग बवाल करे लगबो? तो बवाल ना करब यार, गन्ना इतना कुल्ले खड़ा है, कैसे ले जाबो? इसी रोड हो तो ना है यार, बार से के लिए जाई। अरे तो भैया, सबके खेतों में तो लागी, चिल्लाओ ना। थोड़ी ना। हमरे सबके ऊपर चिल्लाए कोनो फायदा नहीं, जो नहीं यहाँ पे प्रधान से कहे। हाँ, ठीक है, तब आओ जो अब क्योंकि देखिए। जानत ना है, हुए कहीं नहीं, तब हम खोदाई थे। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। बुलाओ, आई है, कितना देर लगी, का कही? अरे, कहा तो रहे आई थे यार। हाँ। का होई गा मियट? अरे यार, खोपड़ी खराब किहा है। के? याद दे। का हो मुदीर, का दिक्कत है तुमका? दिक्कत हमें यह है। हाँ। गन्ना बोए है ना, तना खड़ा है, देखे तो पलट में पूरा 10 बीघा है। ई कैसी भैया जाई हमार ट्रैक्टर? अरे तो तोहरे गन्ना में बाजी कि अपने चकरोट में बाजी यार? इलेक्शन आई गा है मुड़े पे, यहाँ अगर काम ना करवाए तो वोट कहाँ से पाई? तो अतना तो है इलेक्शन के ज्यादा डर है और वोट के डर है, तो टाली में हन माटी भरा ला के यहाँ गिरवाए जो, ठीक है, ऐसी गड्ढा ना खोद जाए। अगर खोद दिए तो इनका दुनों जन का वही गड़हा मुनब। अब मार देबे फरवा जुरता लौट जाबा, हमन का कुछ ना कहो। देखो, मनरेगा में है, मैं कुल सरकारी आदमी है, ठीक है? थाना रिपोर्ट कर दिए तो बांध जाबो, जेल चला जाबो तोरे। अच्छा, जान पे हम थाना देखे ना है ना। अच्छा भैया, मुदीरी बताओ, क्या हमन का काहे बताएं? कहा तो भैया, प्रधान मेट का कहिन, मेट हमें सबका कहिन, हमरन का तो काम है भैया, काम करे। हाँ, तो कहा रहन रुक जाओ, काहे ना रुक रहे हो? तो भैया, दिहड़िया के दी? ये दे, ये। दिहाड़िया जाए प्रधान से लियो ना, तो जब हम थोड़ी दिहाड़ी दिए। कमवा ना करब तो वैसे मिले। ए काका, तोरे काम करे दखलंदाजी करिहे तब जेल हुई जाई ना। जेल ना बोल, हम जेल के धमकी ना दियो प्रधान, ठीक है? मेट हम रही। नापे हो। अरे सब नापा पा क्लियर है, दुइये फरुआ मारी जैसा चिल्लाए लाग। बदतमीजी ना करो, अपने औकात में यहाँ रहो। प्रधान देखो, प्रधानी पाई है तो ज्यादा हमसे अंगराओ ना, ठीक है? हमारा गौवा सबसे बड़ा हमार गाँव है, वह ओटा पाओ तो तब जीतत हो। और तू हमसे पातर नाहीं मुतीत है, हम हूँ अब्बे खड़ा हो जाई ना, प्रधनिया अब्बे मार ली, ठीक है? अरे घंटा उखाड़ लेबे सार, प्रधानी जीत पइहे, भाव बतावत है। चार आदमी पहचाने लायक है, बस प्रधान बन जाई है। तू उनके सबके ऊपर काहे खाता पाई करत हो यार? कह दो रुक जाना, अब्बे बहुत ज्यादा हो जाए, दिमाग ना हमार खराब करो। 2 महीना इलेक्शन बचा है, कुछ बोलित ना है तो मूड़े चढ़ा जात है। इलेक्शन ना, 2 महीना में हम हूँ इलेक्शन खड़ा हो सकित है, हम हूँ जीत सकित है। ना खड़ा हुई तो इज्जत राखित था, ठीक है? सोमवार, सोमवार भाई, 4 दिन भवा है नेतागिरी मुतरे तो इतना आग मुते लाग्यो। देखा तो ढकेलो थे, अब्बे मार बैठे बब्बे, ना समझाए तो दिमाग ना खराब करे हमार। काम करे दो, काम करे दो, दखलंदाजी ना करो, मेट काम करवाओ। हाँ, तो हम तो करवाते हैं ना। प्रधान तू ना रोकबो, एक एक हवा। बिल्कुल ना रोकब हम। तुहे अच्छा, यस करे, मोस करे में कहा जाता, तू टाली से माटी लगना गिरवाए पाओ। अरे यार, तुम्हार बजट ज्यादा लागे, हम लोग तो कुछ बचत चाहिए पैसा कौड़ी। ठीक है, तब वो करो, खोदो, उगमत पालो, अगर प्रधानी आएगी हाथ में ना, तो क्या जन कर रोवाए लिए भाई, जाइत है। जाओ, देख लेब जौन हुई। जा, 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 जा। यहाँ ब्लॉक से पास भवा है, तो पटत है, भौकाल बतावत है। ससुरऊ, चिंदी चोर है, होई सार गुंडई करे लाग है। ना, अब्बा, हम ही दो थोपी लगा दी, लेकिन हमके हटाओ। नहीं, अपन काम करवाओ, का कैले हुए? ए बाबूलाल। हाँ? देखो, 8:30 में हो, बज गए 12। अब चलो, क्या हो जाए, तनी खाना पीना, ओकरे बाद में तब लगावा जाए खाना। ए भैया, अभी 10 मिनट बाकी है, 10 मिनट बाकी है। 10 मिनट में पूर करो इनके सबका। उतना देर जौन बवाल भवा, खड़ा रहो तो ओकर स्टार नहीं करे परी कमो। तो वका तो तोहरे जानो भैया ना। अरे तो भैया, इतना देर खड़ा रहे हो तो कमवा बंद नहीं रहा? बंद रहा तो हमरन के वजह से बंद रहा, तो तोहरन के वजह से बंद रहा भैया ना, तोहरन का मामला। अब चली हमरे मार करी वैसे भैया। नहीं, मार ना करो, लेकिन आधा नहीं, मजा मारो तोहरे सब, मार खाई हमरे। देखो, ये विवादित चीज होइगा, कहो हाँ। तो? देखो, जितने फटाफट के खोद देबो, उतने सही रही। अरे यार, तुम भैया खाना ना खावा पिया जाए हो। अरे खाना का, हम समोसा भेजवाए दे, तू दिक्कत ना लियो। अच्छा, समोसा खाए का आओ, भाजो फरुआ प्रधान जी। अरे अब हम फरुआ भाजे अच्छा, चलो ठीक है यार, छुट्टी कइके खाई लो, रिसियाओ ना। चलो, चलो, जाओ, चलो बाबूलाल। इनका सबका हाजिरी वाजिरी भरे हो? सब भर देने, देख लो, सब लिखा है। और चार छह आदमी बुलाए ले तो का है, मिलन ना है आदमी ऐसा ही? नाहीं मिलते हो। चलो उठा। चलो, चलो, खाना खा लो, फिर लगो। भली फट गा हुअत यार, मारिन नौटंकी फान दिहिन कुल सारे। चलिए भैया, काम है। और हो का, का हाल? बढ़िया है मुदीर, और का हाल है? बढ़िया है ना, तोहरे लगा। का भाई? अरे परधनिया का थोड़ा जोरो शोर चलत है, खड़ा हन परधनिया में, जाने हो ना का? जाने नहीं यार, हमहू लड़बे रहे हन, हाँ। लेकिन पैसा कम पड़ गवा यार। अरे तो परधानी बीडीसी थोड़ी हुए, निरहू घुरहू सबे लड़त चली हैं। नहीं, सही बात है। छोड़ो, हाँ। और हमरे ऊपर सपोर्ट करो हमार, और सबका देखो जौन तोहरे जान पहचान में हो, सबसे नाव गिराओ, प्रचार करो, आए। ठीक है। हाँ। सुन, प्रधानी आ जाए अपने काम तो और बढ़िया आया। वह तो हमरे खेतवा में ऊ प्रधनवा हाँ। खद्धा खोदा रहा। हाँ। हाँ। गयन हुआ तो कहा था कि जाओ जौन करे को कइ लियो, हम हल्का में लिए थे। प्रधनिया जीत के उनके मुंह पे तमाचा मारे के है, जाने? लड़ जा। हाँ, तो लड़े तो है ही है। यही मारा कहना, देखो, प्रचार प्रचार करो, पैसा वैसा के तोहरे भेज दी थे आए मोबाइल पर। और देखो, पैसा कौड़ी बांट दे, ना जीत पाओ तो वस जीते सारे, लेकिन जीते का प्रधनिया। तो ठीक है, लड़। हाँ। लड़, दिखाई दे उन्हें। वह आए ना, तुझसे सलाह लिए, देखो, हमार सपोर्ट करो, बड़ा हो गाँव के, यही मारा तोहरे लेके आए ना। चलो, ठीक है, चल। हाँ, चलो, ठीक है, जाई तो ख्याल रखियो हमार। ठीक है, ठीक है। ठीक है। चलो। हे बाबूलाल, का बा? हम कहते ला यार, पहले छर्री बहाए लीन जाए। नाही, बालू बहाओ पहले, मलिकवा कैसे बालू पहले खत्म करो बहाए। तो मलिकवा कोनो देखे आवत है यार, पहले यह जल्दी एका गोलिया लीन जाए यार, जल्दी जल्दी बटुर जाई। जय राम बाबूलाल। जय राम, जय राम। अरे, जय राम भैया, जय राम। जय राम। अरे मुदीर अपने गाँव का है, प्रधानी लड़त है। तो लड़ाई दे भैया, का करी हमरे? अरे भैया, सपोर्ट कियो अब की यार। अरे यार, तो यमहन कौन बड़ी बात है, सपोर्ट कीन जाई, अपने गाँव का लड़का हुआ। हाँ, प्रधानी के गाँव में लाभ खाए। सही है। हाँ। ये वोट मांगे खरती आया है कि लड़े आया है? अरे ना, उनका आदत ऐसे ही हो, हम जानी थे ना इन्हें। चलो भैया, चलो तो। ठीक है, ठीक। ठीक है। ठीक, ठीक। भुलाओ ना। अरे नाहीं भूला जाई बाबू। अरे कहा तोरे सथवा कमामा छोड़ दी बाबू, चली। नहीं, आपन काम कर लियो। एक चीज कहि दियो। का? भैया सपोर्ट तो कीन जाई, लेकिन देखा तो भैया भूखे भजन नाहीं होत है। हाँ, हाँ, सही बात है। हाँ, तो का बताइ दिहो। ठीक है, ठीक है। ठीक। ठीक है, चलो। अब पूरा सपोर्ट चाही। ठीक, हाँ, हाँ, ठीक, रहे। ठीक है। बाबूलाल हो। बे तसलवा कहाँ रख दिहो रहा कल यहाँ? यार, बहुत बड़ा हरामी मालिक है यार, ये देखा तो ना तसला ना फसला, पता नहीं कहाँ यार। चलो देखिए घरा, पता नहीं धरा हुए हो। तो बाबूलाल, हाँ? अब की मुदीर सही परधनिया लड़ जाई का हो? हमहू लागत। चलिए यार, मेट से बतावा जाए। चलो। साला बजट पास ही नहीं होत है और यहाँ पैसा पैसा पेले हैं प्रधान। जय राम। जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है। अरे, कहाँ व्यस्त हो बाबू इतना? ये कुल देखा रहे तो सबके हिसाबवा कि कितना काव लिहा बाटे हो, फिर ओकरे बाद में कितना दिन काम किहे हो है। हाँ, तो बाबू जौन बचा हो का दे देते हो। अरे, तो अबहीं बजटिये नहीं आवत, तब कहाँ दे दे भैया? जब आई तो खतवे में तोहरे आई। तो हमरे तब तक भूखन मरी बाबू। तो यार, हम अपने घर से थोड़ो देबे तोका। तो प्रधान से देवाई दियो। तो ई बतिया प्रधान से जाओ कहो ना, हम थोड़ो प्रधान हन, हम तो खाली उनका काम काज देखी सुनी थे बस। तो का तू कह दियो तो आओ, तोहार बतिया मानत हैं। हाँ, तो खर्चा पानी प्रधान से लाई सकत हो, बाकी वे तहार पूरा उ पगार नाई दे पइहैं, क्योंकि वो सरकारी काम हो जौनी, वो खाता में पैसा आवत है। ए, अच्छा, एक बात जान पायो है? का? हमरे गौवा के मुदिरवा प्रधानी लड़त है वो। बे यार, भांग खाए के तुम सुबह नहीं चलाए हो? अरे, सही में हमरे काम करत रहन हुआ, ठीक है? हाँ। और वो का नाव ओकर, छेदिया? हाँ। छेदिया, अपने गौवा वाला। दबा रहा वोट मांगे। वोट मांगे गवा रहा। उ जानत ना है, डरवावत होए भाई, वोट वोट ना, वो लड़ी वड़ी ना है यार। दो, अब यह तो कहा तो हल्का में न लियो मुदिरवा, कहें भैया बहुत सक्षम है। ओकरे पैसा वैसा कमी थोड़ी है, दुबई रहा आवा है भाई, फूला है। तो? तो ऐसा तो ना कहूँ जीत जाए यार। अब गौवा बड़ा तो है ही नहीं हमार, जनते हो भैया। अब अपने गाँव में यहाँ पूरा चौतरफा जनते हो का हाल। अब वही दिन अब हुआँ देखो झगड़ो प्रधान कइ लिहिन ना। हमला तो वही गुस्सा से उ लड़ा है। वही गुस्सा से लड़ा। लड़ाई दियो, हमें का करे के है यार। ये तो बाबू दवा दे तू रुपये। अब ये देखो प्रधान मिली है तो हम बात कर लेबे उनसे, ठीक है? बात कर लिहो यार, हमें संझा तक के दवा दे तो ठीक रहा बाबू, साग सब्जी घरे नाहीं है। अरे भैया, प्रधान के घर आओ तो वही बात कर देब कि कुछ इनके पैसा वैसा दे दियो, खर्चा पानी ना है। और तो यार। ससुराल जाए रहा भैया तो थोड़ा। अरे तो हमहू को तो खुद पैसा के जरूरत है भाई, लेकिन हम का करी? अरे अब तोहार बात अलग है भैया, प्रधान से कौन में निपटत। चलो बाबूलाल। तो ये सब कुछ गलत ही सोचे लागत हो यार। चलो ठीक है, जय राम। जय राम। पता नहीं कहाँ मेट रह गए यार, हर हिसाब बतौते सबके पैसा फायदा। जय राम प्रधान। जय राम, बड़ी लंबी उम्र है बाबू। काहे? तोहरे बारे में चर्चा करा रहे हैं, तुरंत पहुँच गए हो। हाँ, तो तोहरे लगा आवते रहे, तब तो पहुँच गए न। हाँ। एक बात नहीं जान पाए हो है? नहीं, हम बात तो नहीं जान पाए। नवा प्रधान आवे वाले हैं। अरे यार, प्रधानी हम जीती थे 10 साल से, हमरे खिलाफ के प्रधानी खड़ा हुए वाला है? के खड़ा हुए वाला है? और का? मुदिरवा लड़े वाला है। अरे यार, हमें लागत है दिने में चांद देखे लागे हो तू। चांद नाई देखे लागे ना, नरेगा वाले जो कमवा नहीं करत है, उन्हीं कुल बतावत रहे। और छेदिया गए रहा उनके मुदीर के तरफ से वोट मांगे। यही से कहत रहन कि फालतू में यहाँ नाजायज क्यों गया पैसा यार, तो हम का खवाए दिया ना यार। अब छेदी कहे इतना रुपया खवाए दियो कि उनका पेट फूल गया, आज में बदल गए तुरंत। तो बदल गया तब का करी हम? दाल भात खवाए होते तो इन ऊपर ना देखे के पड़त, लेकिन लेग पीसिए खवावत रहे हो का? अब ये बताओ, हाँ? मुदीर तो तोहरे गाँव में रहत है ना? हाँ, हमरे गाँव में तो हुआ है। तोहरे गाँव में कई जने प्रधानी लड़ा है? एको जने ना, अकेले लड़त है वो, और पूरे गाँव में कोटवा पाई। 150 घर में जान लियो कि बहुत वोट होई गवा। मामला गड़बड़ाई जाई। और वही गाँव से तो तब की वोटवा पाई के तब जीते हो रहा। एक काम करो, तू लड़ जा उनके खिलाफ। अरे हम कैसे लड़ जाबे, वोट ना पाइबे यार। तो वोट पावे के ना है, वोट काटे के भैया, समझो बात कही। हाँ। तो हमरे पैसा कहाँ है? हम ना है। हाँ, तो तू पैसा दियो तो लड़ जाइए, हमें लड़े में पैसा हम खर्चा करब, प्रधान हमें फिर बनाए के है ना। अगर हम वोट ना काटेन, तो वो अकेले रही सार जीत जाई। हाँ, तो जीते तो जीती जाए, में कोनो कहे वाली बात है? हाँ, तो तू लड़ जाओ, और ना हुए कोनो और के यहाँ खड़ा कर लियो, तीन जने एक के गाँव में लड़ जाओ। हाँ, तो सुखवा के लड़ाई देते ना। लड़ाई दो, कौन दिक्कत है? वहू का पैसा हम दइ दिया। अरे यार, जैसे मान लो कि हमरे सब ये 100-100 वोट काटा जाई ना, हाँ। तो 200-300 वोट तो मारे नहीं जावा। बिल्कुल कट जाई। उतना तोहार फायदा होइ जाई। उतना फायदा होइ जाई कि प्रधनिया फिर हम जीत जाबे हो। दिमाग लगाओ, ई राजनीति हुआ है। तू लड़ो। तो ठीक है, मैं लड़े का, हमें पैसा दियो, हम जाई पर्चा दाखिला करी, बस काम चालू। पैसा गूगल पे करे दीथे तुरंत, तू परेशान होबे ना करो, लाओ निकालो। करो, तुरंते करो, मत, नेक काम में देरी ना है। देखो, 50,000 अबही डाले दीथे। और ओकरे बाद में यहाँ जब आदमी के यहाँ पैसा कौड़ी बांटे के होई, बांटे के परत है। हाँ, जमाना बदल गए, समझ गए ना? वो कोनो पता ना है कि हो सकता है जीती जाई तो। अरे तो जीत जाबो तो कौन दिक्कत है, पैसा हम खर्चा किया रहा तो प्रधनिया हम ही तो खियाई। हाँ, तू ही खिया, कोनो बात ना है, भेजो, हम चले था अपन कागज पत्र सही कैली, ठीक है? 50,000 होइगा। हाँ, होइगा। जाओ यार, ना जीती। अरे, जितबे ना करी साला, जब एक्के गउँवा में तीन तीन आदमी खड़ा होइ जाए, तब कहाँ जीती? प्रधनिया तो फिर हम जीतब। बढ़िया दिमाग लगाएन। लाओ, चाय पानी लाओ, मौजम निकरे खाए। लागत है कि अबकी प्रधान हम बन जाब, क्योंकि प्रधान तो पैसा लगावत हैं, हमें लड़ावत हैं, तो हमें लड़े में का दिक्कत है भाई? का हो भंगारी? हाँ मुदीर भैया, बताओ। तोहार दिमाग खराब है का? नाही तो। हाँ। ठीक ठाक हम। सुने न प्रधानी लड़े जात हो। सुने ना है, लड़ित बाटे। तो यार तू ना जनतो गाँव गढ़ी में नहीं हो के यार, हम प्रधानी कब से पर्चा दाखिल किए हैं यार। तो करे हो तो तोहरे बाप के बस नहीं हुए प्रधानी चुनौआ? यार वह वाली कहावत है, नाची में भाड़ कूदे वाले यार मनई हो तू यार। भाड़ नहीं कूदे वाले, जीती थे 100 वोट से हम। 100 वोट ना कटहर से जीते, पैसवा कहाँ से आया इतना तोहरे? अरे हम कहूँ से ले पैसा लेके आए, तुसे का मतलब है? वही दलाली किहे हो पुरन के प्रधनवा के। देखो दलाली और पलाली ना तब वही मेट रहे तू, हमें लागत है वो चढ़ाई थी, तब तू लड़े हो, नहीं तोहरे पैसा कहाँ रहा? अरे पैसा नहीं रहा तो कर्जा लिहने लड़ित बाटे ना। कर्जा लेके तू प्रधानी लड़बो? मान लो नहीं प्रधान, मैं देने हम लड़ित है, बात खत्म है। तो यार बैठ जाओ, गाँव गढ़ी को यार नाव कटैबे हो यार। हाँ भैया ना बैठ पइबे, हम लड़बे। लड़बो यार, इहे कहा है कि गाँव गढ़ी मनई कामे ना आवत है मौके पर यार। तो कहो तो हमरे घर के हो यार। तो यार घर के बाहर का गाँव तो होई, घर के ना होई यार। तो गाँव का हो तो गाँव वाली वाली करित तो है हम। तो तू ना मनबो? कहाँ मनबे हम जब 100 वोट से जीत बाटे तब? हम सोचन ना वही दिन गड़ा खोदा रहा, देखे रहा तोहरे समन्वय अंगरात रहा, सोचन ना गाँव गढ़ी के रहबो तुहू साथ देबो यार। तो भैया देखो हमें मौका मिला है लड़े के, तुम काहे लड़े, तू ही बैठ जाओ। हम काहे बैठ जाई, हम ओकरे मुँह पे तमाचा मारे। ना तो एक काम कर लियो ना, हाँ। ये साल तू ना लड़ो, हाँ। ये साल हमें लड़ जाई थी और अगले 5 साल के बाद में हम ना लड़ब, तू लड़ जाओ। अच्छा, एक दाई जे प्रधानी पाई जात है, उ छोड़त है भला जल्दी, हमें सिखावे आए हो। हाँ, तो हमें चूतिया समझो कि हम बैठ जाई। तो यार बैठ जा, तू पैसा कौड़ी ले लो यार हमसे कुछ। पैसा कौड़ी के बात ना है, देखो मुदीर भाई, हम लड़बे तो लड़बे, सौ के सीधी बात। तू ना मनबो? हम नहीं मानेंगे। तुहे लागत है तू अपने घरो कोटा पाई जाबो? अरे यार, घर तुसे कई चक्कर बताई, 100-150 वोट से हम जीतित बाटे। हैं? हाँ। तो तू ना मनबो? ठीक है भैया, ना मानो, अगर जो जीत गए ना, हाँ। तो उन्हें तो उनके ऊपर हमारा दिमाग खलखलाने रहा, हाँ। तू हूँ हिम रगिया उठबो। अरे तू जाओ यार। जाओ। साला यह कहा है गाँव वाले कहूँ कामे ना आओ। बड़े आए हैं, फोकट में प्रधानी जीता जाए थे, हम आए हैं, हम कहा तुम बैठ जाओ, बैठ जाओ, चूतिया समझे हमें का। कहाँ रह के तसला रह गया? अरे यार बाबूलाल, गोलियाइबे ना करो यार, भरो भैया मलवा। यार तसलवे ना लिहा यार, यहाँ रखे हो तो कहाँ लेके आई? लालटेन काका जयराम। अरे जयराम प्रधान बाबू, का भैया हाल है हो? नमस्कार। जयराम, जयराम। सब ठीक ठाक है। अरे कहत रहन कि हम ऐसे तरह आपसे फिर प्रधनिया लड़ा हन। तो प्रधान का करे कहत रहो जब हम जानी थे लड़ा हो तब। अरे बात सही है, लेकिन अब बताए हमार फर्ज है भाई, 10 साल से प्यार दुलार दियो, लगातार जीतेन दुई प्रधानी। अरे तो प्रधान तो हमें रोजगार दियो, तो हमरे प्यार दुलार दिहन तो का हुई गए? अरे तो बस अब आप लोग एक बाजी और दृष्टि दिखाओ। अरे प्रधान तो ही देबे और के का और बाबूलाल, देबे? हाँ। यक्के बाजी ओकरे बाजी में लड़बो प्रधान? अरे नाही, फिर 5 साल के बाद देखा जाए भाई, जिंदगी रही तो है ना। नाई कहो, एक बाजी और प्यार दुलार दो, जौने से पूछ बैठन प्रधान। गाँव में हमरे वह तैयार होइ गवा लड़े। के बाबू? भंगरिया, भंगरिया हमरे। वो का सार एक बात ना करो हमरे खिलाफ, बताओ सार हमरे क्या नौकरी करत रहे, हमरे खिलाफ प्रधानी लड़त हैं, उनका नाव ना चलाओ हमरे सामने भाई। अब भाई प्रधान, बुरा तो हमरो सबका लागत है कि जब यह प्रधान रहबे की है तो तुम्हें सबका कौन जरूरी रहा भाई, हम मौके पे यहाँ प्रधान हैं, उन्हें अपने खिया मेटगिरी सौंपे रहन, करत रहे, पैसा कौड़ी कमात रहे, कौन जरूरी रहा प्रधानी लड़क हमरे खिलाफ? देख देख के उहू के चुन्न काट लिहिस तो का कीन जाई? बहुत गलत काम किहिन, अब का बताई, हमार नाई चलत, नाई तो नाई उड़वाई दीत। ए, प्रधान बाबू, ये बताओ, दिना भर मेहनतिया किहे से देहिया में दर्द बहुत रहत है। तब का करी बताओ? अरे कुछ हाँ, समझ गएन, समझ गएन भाई। नहीं, अब है, यह जो नहीं, यह जो नहीं, यह जो नहीं, संझा, सब संझा घरे चला आयो, मने अब हो पूछे वाली बात है। ठीक, हाँ, ठीक। हाँ, ठीक, ठीक। आओ, भंगारी जितिहैं उतिहैं ना, एकरे भवन मा ना रहो। अरे, बिल्कुल 100% वो अपने घरे कोटवा न पइहैं बाबू। वही भंगारी मुदीर, तोहरे गाँव के दोनों जने पौरान है साहब। सही कहो प्रधान। ई अब का वोट हमरे ना देब। बस भाई, वह तो उम्मीद है। और भाई, तोहरे पाँच वोट है बाबूलाल, प्रधान, एक वोट नाई जाए के चाहिए हमार। प्रधान बाबू, हाँ। चाहे हम ऐसे जल्ला मारी आइब ना, लेकिन उन्हें वोटवा न दे पाए। नहीं, जल्ला काहे मरबो, मने हम मैं न दे वोटवा। अरे, या नहीं। काहे के मतलब? अच्छा, तो ठीक है, अब हम चलित है और मौजा में। अच्छा, ठीक है, चलो, चलो। अब वो चला आयो सजवा के। हाँ, हाँ। तो वो चला आयो भैया। ठीक, ठीक। ठीक। भरा यार बाबूलाल ना, इनके सबके बतकही में अपने सबके रोजी छूट जाई हो। चलो, ले जाओ, ले जाओ, वतना ले जाओ। भरा हो। ले जाओ, ढेर ना ले जाओ। बाबूलाल हो। का? अब बताओ, कह के तो चला गए कि सरिया सोझवाई दियो, हमरे जेसीबी मशीन हो जौन सोझवाई देबे। उठाओ, जौन उठी उठी वैसे छोड़ दे, तनी भर उठी वैसे टंगा रही। जंग लाग है, टूट जाई कहूँ तो जाना तो भरपाई करे के परी हो। अरे जय राम। भैया नमस्ते। भैया, भैया। अरे, अरे, अरे बाबू, ई का? अभी देखो, शर्मिंदा ना कीन करो यार, जानी था प्रधानी लड़ा हो तो गोड़ छूबो। अरे, गोड़ छुए वाली बात नहीं, बड़ा हो तब ओकरे वजह छुईत बाटे। अच्छा, अच्छा। आदतिया परी है भाई, मेट वाली डायरिया लेके चलत। नहीं, आदत ना है, मैं लिखा करता कितना रुपया खर्च किहन, का किहन ना। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। तो ई बताओ, हाँ? प्रधनिया बैठबो तो नहीं कहे से कोई के? अरे काका, तू जौन बात करत, हम बैठबे यार। देखो, हमरे सब पूरा प्लान बनाए हैं यार, तू का जितावे कहीं अरे, हमें पूरा विश्वास रहा कि वोटवा तोहरे सबका हमरे लगाई। हाँ, नहीं, हाँ, हाँ। बाबूलाल कहूँ, हमरे उम्मीद अपन उ बनाए रही कि भंगारी नहीं, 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 बाबू, बैठबे नहीं, चाहे जमन हो जाई हो। एक बार तोरे समन्वय देखो रहा, मुदीर से हमरे लड़ गया ना। हाँ, लड़ा रहे हो तो पता है हमें। और देखो, इतना दिन हमरे साथे रह के काम धंधा करो, कोनो चीज बेईमानी तोहरे सबके किहन? तो मने हमरे सब बताओ, ईमानदारी से तोहार साथ दीत है कि नहीं दीत है? हाँ, हाँ, देत तो हो, बिल्कुल देत हो भाई। तो और डरायो ना, 100-50 कम परी तो बताओ, हम दे देबे। अरे, 100-50 वाली बात ना है, बस ये इतना है कि जौन आप लोग कह दियो, वो का बहुत बड़ी बात है। का, अरे, वोट के लिए बिल्कुल बिंदास रहो, हमरे सब चल के ऐसे मुसवन निहाय चाल डारब राते रात, जान ले वोट मिली। हाँ। अब सुनो, या इनके मेहरारू नैहरे ही। बुलाई लो भाई। हाँ, हाँ। पैसा हमरे जब तेल के बुलाई लो। अरे यार, जाए चाहे कौनो में लावे के पड़े हो, चाहे गोड़ पकड़ के लावे के पड़े, रिसियान ही नहीं आवत ही ना। अरे हम बात कर लेबे हो तोरे ससुराल। हाँ, तो आई, कौनो दिक्कत ना। से अगर भाई एक वोट अगर अब ना आई डाले हुए, और वही से हार गए तो का हुई? सार एक बाने तोहार घरो बस जाई, जान जाओ प्रधान मदद कर दे हैं। हाँ। ना तो बिल्कुल। तोरे बुढ़ऊ से हम बात कर ले कि झगड़ा लड़ाई होत रहा, होए दे यार, भेजो। ए भंगारी, हाँ? यार दिना भर मेहनत बहुत कीन जात है हो। अरे तो लियो यार। नहीं, पैसा नहीं, पैसा नहीं चाहिए। देखो बेइज्जत ना करो, बताए नहीं काका, तो खरीद के हम दे ना पाइबे ना, क्योंकि लड़ित हम प्रधानी चुनाव, तो मैं खरीदे ना जा, पैसा ले लियो, मंगाई लियो। अरे तो कोई, चलो ले आवा जे अपने ना और का संझा के दे दियो, हाँ? संझा 1 शीशी के दाम ना आए, 20 शीशी के दाम ले लियो। लियो काका, और अपन जाए के ले आवे यार। हे भंगारी, आय? देखो, ऐसे इच्छा तो नाहीं कहा था तुहसे रुपया पैसा लिए, लेकिन अब जबरदस्ती अब ज्यादा हम दे नहीं पाए, 5000 है भैया। सुनो ई, आय? खदेरू आए रहा हो। अरे, ओकर सारे बात ना करो यार। ई का? जब से चुनाव हम लड़े का मन बनाए ना, जब से ओकर गांड फाटा जात है। अरे यार, मिट जाइहैं, अब की हम कहते हैं उनका जमानत जब्त होइ जाई हो। हाँ, जमानत तो जब्त होइ जाई उनका। होइ सकत है ना, दुई चार वोट पाई जाए बस। चलिए बाटे। अच्छा, चलो। चलो, चलो। थोड़ा ख्याल रखो। ठीक, अरे, ठीक। पूरा ख्याल है। चलो हो। पकड़ो यार। यक्का यक पकड़बो, कुल सारे पकड़ एक बैग तान दीन जाए। हाँ, दारा सिंह का दादा हो ना, उठाओ यक्का एक ठो। यार, प्यास लागे, पानी पियाई हो। तो अरे आओ, नौटंकी हरदम सवार रहा थे। हाँ, हम बैठ। बाबूलाल। हाँ? ई नाई समझ में आवत यार, काम धंधा तो कुल बंद होइ गए। हाँ। अब रोजी रोटी कौन मेर चली हो? तो वही पाए तो तुका ऐसे हम लेके आन है। वो का करे हो? रंड़िया काट काट बटोर लिया जाए। अरे यार, सब सोने की बात याद दिवायो। बताओ, बरखा लागे से पहले बढ़िया दाम में बेचा जाई। अब 10 रुपया नीचे पूरा ना दिया भैया। सही है यार, क्योंकि इतना मेहनत है, देखो काट पीट का बटोर का। सुनो, वहीं पे और काका का हाल है? और हो बाबूलाल भैया, का हाल? बढ़िया, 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 का हाल? ठीक है हमरो। गए ना घरा तो बताइन गए हैं राड़ी काटे। अब हमरे सब घरे कहाँ मिलो या बाबू, 2 पैसा के चक्कर में। अरे हाँ, जानी ही मारा तो कहेन चलाई थोड़ा का भय। तो बताओ कमवा बाबू। अब कमवा बतावे के परी, जाना तो परधनिया में हन लहलहाए हन धई के। हाँ, अरे ई तो मुँह के बात छोड़ लिहो बाबू तू। तोहरे चर्चा चलत है बाबू चारों तरफ। तो वह जब चर्चा चलत है तो पर्चा जब मोहर लाग जाए तब बात। तो बिल्कुल लागी। मने हमरे सब आधी रात पछलहरा जहाँ जाइत है काम करे, वहूँ मलिकोन से कहा जात है बाबू कि देखो अपने गउँवा के जौन है, वो मुदीर बाबू, हाँ। वनही जीतिहैं अब की। वह थोड़ा ध्यान दियो, और हम जैसे 2 महीने की बात है, तू आज ध्यान दे देबो, हम 5 साल ध्यान देब तोहरे ऊपर, ठीक है? मने विश्वास है, गाँव के मनई हो यार, तब तुहूँ गद्दारी करबो भला। अरे, परेशान बिल्कुल ना हो, जान लो, हमरन के वोट एकदम तोहरे लिए रखा। हाँ, तो वह। सुनो, खदेरू आए रहा। हाँ। मना कइ देन, साफ साफ मना कइ देन। मना, तू ओकर नाम न लिया करो हमरे सामने, ठीक है? हमार दिमाग खराब होइ जात है। भंगारी आए रहा, कहे कुछ रुपया ले लियो हमरे कन, हमरे ये सब काम ना करे। उन्हन दोनों ना नाम लिया करो, भल्ले से उन्हन चाहे जैसे काम करे, हमसे उसे मतलब ना है। दोनों सारे मुँहचोर हैं, ठीक है? हाँ, हाँ। हम में देखे कहूँ मुँहचोरी करत। अरे, ना। तो बाबू भाई, रुपया पैसा में सक्षम हो तू, तो तोहरे आगे वैसे प्रधान। तो वह तो कहेन है, यही महाराज मिलन कहिन, चली चाचा कहेन पूछ ली, भैया के पूछ ली कि हाल चाल का है, ना हो कुछ दे दी, खर्चा पानी ना है। देखो, बेइज्जत ना करो, बेइज्जत ना करो बाबू। बेइज्जत नहीं, इज्जत वाला बात है। अब हाल चाल पूछा रहे हो ना कि मतलब हाँ, घूस पात दिया है ना। बस, बस, वही हाँ, बस वही ठीक है, वह उतना। तो वह ध्यान दो थोड़ा, हम बहुत ज्यादा लहलहान एकदम धई के ठोके है मोहर। हाँ, सही है, बस देखत ना हो, जैसे मजूरी उजूरी बंद होइ गा है, तनी भर तो तकलीफ रहत है बस, और बाकी वोट तो तुहीं मिली। ठीक है, ज्यादा अगर टाइम लागी भलुआ मैया, तो बताओ, हम भेजवाए दे मजूर उजूर और कटाए लेवा। ठीक, ठीक। ठीक है, हम चलो चलित है। ठीक, ठीक है भैया। ठीक। कोनो देखत तो ना है। प्रधान, ओ प्रधान। का हो यार, पुराने अड्डा बुलाए लिहो? अरे भैया, लुका लुका तो आने, कोई देखे ना लो, पैसा दियो कम पड़ा था, जोन देहोरा सब बांट के खतम कइ दिहन। अरे यार, तू 50,000 खतम कइ दियो? अरे 50,000 चुनाव में कुछ ना हुए यार, 50,000 और दियो। दियो ने, कोई आई जे यार, देख ली तो है कहीं सारी लागत मिला बाटे। शक तो नाई भे कौनो? नाई, कोई शक नाई भे, मुँह मून कहन बाटे। स्कैनर वाला आओ। 50 फिर भेजे दी। हाँ, 50 से भेजो। पैसा कुल बांट दियो भैया, रख्यो ना एक्को। अरे यार, हम अपना का करे रखबे यार? प्रधनिया जीते के है, हाँ, जीते के। जाइत हम आए? पहुँच गए। हाँ, ठीक है, ठीक। अरे प्रधान भैया, बहुत बहुत बधाई हो, फिर से प्रधान बन गए हो। उ तो हम जनते ही रहेन भंगारी। लेकिन इतना बढ़िया दिमाग लाए हो कहाँ से? दिमाग भैया लावे के पड़त है, राजनीति ही तो कहात है, अगर इतना दिमाग ना लगाइबो तो आदमी पता नहीं कहाँ पहुँचाए दे। सही कहो। प्रधानी जीतित है, अब सी है पूरा खियाइली, 15 साल के होइ जाई कि प्रधानी खियाइन, ओकरे बाद विधायकी लड़े वाले हैं। हाँ, और प्रधानी वाला फिर हमें लड़ाई दिहो। हाँ, तब प्रधानी तुहका लड़ाई दे, हम लड़बे ना करब, बस जीत जाबो तू। हाँ, सही कहो। वैसे कुछ वोट से हार के नहीं, हम ही जीत जाई। अरे भैया, भले जीत जाते हो, लेकिन हथवा के कह रहा बाबू? हाँ, वो तो बतिया तोहार सही है, हम जीती जाई तो कहूँ अपना खेत तुहिक दे दी, तू खेत। हाँ, अरे अब दिमाग लगाए, अगर लेकिन दिमाग ना लगाए। पीछे यार बहुत रुपया खर्च हुई गए। हिसाब देखो कितना हुआ। इतना दिमाग ना लगाई तो प्रधानी हाथ से निकल जात भंगारी। लमसम 1,30,000 रुपया खर्च भवा। 1,30,000? हाँ। कितना वोट पायो रहा? 480 वोट पाए ना। 480। और मुदीर कितना पाइन ना हो, हम तो भूलिन गए साला। 170 वोट। सेकंड तू ही हो। हाँ। तो एकरे मतलब तोहरे ना रहे के बाद में हम ही जितबे। अरे तो हम विधायकी लड़ब, तुमका प्रधानी फट से बनाई दिया, कौन दिक्कत है? सही है। एक काम करो। हाँ। जौन पैसवा खर्चा किहो है, जा वसूल लियो। किसे? अरे गौवा वालन से यार, तुरंत दइ देहैं। दइ देहैं? अरे काहे ना देहैं, कहि दो भैया, जब हमें वोट ही ना दियो, हार गए, तो हमार पैसा दियो। और वो भाई अपने पोस्ट पर तू आयो ना है, पैसा कौड़ी वसूल लियो, तब तुम मेट बनाओ। हाँ, हाँ, सही कहो, सही कहो। अब ये काम हम जल्दी जाए करित है। एका जल्दी से जल्दी करो, नाहीं तो दिक्कत होइ जाए। क्यों देखा तो नाहीं है? नहीं, कोई नहीं। अब देखिए तो का करिहैं? अरे ठीक है, का करिहैं, लेकिन अबही चुप गुप रखो जब तक पैसवा नाहीं निकलत है तहार। हाँ, हाँ, तब तक सही, लेकिन कोई देखा ना है। तहार का भाई, मने कहूँ वैसे परा रहत है, उतना रुपया खर्चा किहन, हमही तो खर्चा किहन, असूल लेबो तो ओमन बाकी अपनो कुछ धइ लिहो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक। असूल के आओ तब मिलो हमसे। जब वोट नाहीं दिहिन तो हम अपन सोलर लेके जाइत है, बातें खतम करो। ई का हो? अरे हम अपन सामान अपने घरे लेके जाइत है। ई का है? हम तुका देना कि तो हमें वोट देबो। हाँ। तो वोट हमें दिहो नाहीं। हाँ। तो हम अपन सामान ले जाइत है। तू देखे रहा? अरे यार, जब दिहे हो तो जीत न जाइत। तू देखे हो? हम तो पता है कि तू सार नाहीं दिहो हमें वोट। पता है? हाँ। तो हम दोनों नहीं छोड़ भैया। ये सब कुछ नाहीं है, हम लेके जाई। नहीं, हम ना देबे। अरे यार। हम तुझसे मांगे ना, हाँ? तो मांगे नाहीं रहा तो हम का सोच के तुका दिहन ना? हाँ? का सोच के दिहन? तो तू देखे हो, हम ना दिहन? नहीं देखेन तो ना है। हाँ, तब कैसे कहत हो? अच्छा लाओ, हम ले जाइत है। नहीं, हम ना देबे। अरे यार, जब पिछले चक्कर में फिर लड़ब तो फिर दे देबे ना। नहीं। चलो, भागो। चलो, देखो। चलो, हमार लिया जात है। बाबूलाल। का? देखो, इतना रांड़ी काट लीन गए दोस्त, कम से कम 20-20 हजार रुपया तो बेचिन डारा जाई। तब बिल्कुल, अब लाओ एक एक, अब बहुत बड़ा पूरा ना बांधो, ठीक है? छोटे छोटे बांधो। ए, लालटेन है बाबूलाल, ला। अरे, जय राम, जय राम। जय राम छोड़ो यार। ये का हो? 5000 जो चुनौन दिहन ना तुहका और तुहका। हाँ। दोनों जने पैसा दियो हमार। मांगेंगे ना तुझसे। मांगे ना करो, हम दिहन ना, ना, अब तोहार काम है। ए बाबू, चुप रहो, चुप रहो तो। हम कर्जा देहन ना भाई, का एहसान नाहीं करना तोहरे ऊपर। कर्जा दिहो रहा? और का? मने तुझसे मांगे गए ना रे? तुझसे मांगे गए ना बोली? नहीं, मांगे तो नहीं रहा। तब का सना को न गईसी, हार गईस तो? नहीं तो हमार पैसा दियो भाई, हमरे पैसा का बहुत नहीं, अरे यार, काका, पहले बतिया सुनो। हमार वोट वापिस कराओ। कौन वोट? जौन डालेन है। तो हमें दिया नहीं क्या यार? अबे जूतवे से मारब, यही जो ना भराए जाबो, बताए देते, देखे गौरा कि हम नहीं डालेन है। अरे छोड़ो वो सब दुनियादारी, ये का कहते पैसा देने 5000? हाँ। हाँ? चलो इनके नाम केस ठोक दे कि यार हम घूस देत रहे इलेक्शन में। सही कहो, चल, चल। अरे देखो। सुनो, सुनो, हमार बात सुनो। का सुनी हो? मजाक करत रहेन हम कि देखिए, मजाक। तो सब बदले तो ना है, लेकिन तो सब नाहीं बदले, अपने जगह पर सही हो भाई। ऐसे अगले चुनाव में फिर मिलो भाई, हैं? अब की जो है प्रधान जी हैं, वो विधायकी लड़े जात हैं, तो अब की तो क्लियर हम जीता रहबे। अरे यार, वोट दिया ना हमरे और दुनियादारी का नहीं, हम सिर्फ आप लोग का ट्राई कर रहे हैं कि देखिए, वही मेरे के मनावा हो कि बदल गए हो, तो ऐसे बदले ना है, सही हो। और काल से काम करे के नरेगा वाला, ठीक है? ठीक है। चल यार बाबूलाल, दिमाग खराब कर दी सो। बटोरो यार। ए प्रधान, का अरे भैया? यार, ना वो सोलर दिस छेदिया, हाँ। और ना बाबूलालबा वो लालटेनवा पैसा दी, कौनो नहीं देते यार। मतलब गाँव में यहाँ क्यों नहीं तुहका दीन पैसा? जब जाओ मांगे तो सारे एक हाथ बाटे, तू देखे रहा मोटवा नहीं देन ना, तो हमरे पास कौन सबूत है? बात तो सही कहत हो, अब देबो न करिए कुल। अरे छोड़ो यार, कितना 1 लाख प्लस लाग रहा? हाँ। 1 लाख प्लस भूल जाओ, उसे अब एक बात हमरो सुन लियो। हाँ। अब कामे पर रखे खो भैया तो रखो ना, हम चले देश परदेश। रहबो तू हो, अगर तू ना होते तो हम प्रधान बनिन ना पाइत। तू बैठो गाड़ी पे यहाँ, चलो काम धंधा देखो। चलो। वैसे ज्यादा तो कमाई लिया जाई भाई। चलो, चलो। हैं, साला जाए तो 1 लाख प्लस से तो गवा है, पता नहीं कितना 1 लाख कमाई लिया जाई।